आज हमरे पास कम से कम नहीं 40-45 बीघा जमीन भया है। अब जौन तब घटियाना करत हमका देखत हा, ई सार बलतहा कहाँ साधत बे? अरे कहवा गइल लड़िकइया हो, तनी हमके बता दा, हम तो पड़ी तोहरे पइया हो, तनी हमके बता दा। कहवा गइल लड़िकइया हो, तनी हमके बता दा। अरे ऐश्वर्या, अरे तनी जाए के गोरवरिया में झाँक ले तू, नहीं कुल भैंसियन हाग मूत के सब हम शीशा लेदर कइ रही हैं। ए चंदवा, चंदवा बे। हाँ। अरे हियाँ आओ। का भा? अरे, ए, बैठ। हम ई कहत रहे कि जाता अब उमर होइ गया है, अब खाता साता खोलवाए लिया, जौन दो चार पैसा हमरे खाता में धरा है, का तोहरेन पे हम सब भेज भाज देई। यही सब टेंशन से हम छुटकारा पावे सोचत रहे हैं कि कैसे हमका ई चीज से छुटकारा मिल जात तो बहुत सही होइ जात। ओरखत ओरखत आज उ दिन आइ गा है, समझा? अब हमार कौनो अब पानी के बुल्ला हल बचा है, जौनन दी पक्का से फूट जाई कौनो। अरे तो ठीक है, कौने बैंक में जाई खाता खुलवाए, बताओ कहाँ जाई हम? अरे तो इलाहाबाद बैंक ये है, वही में लड़का गदेल सब खाता खुलवाए हैं, सबके वजीफा सजीफा आवत, जितनी सरकारी सुविधा बा उ ठीक ठाक से देत है, वही में जाए के खुलवाए लेहा। अरे तो ओमा का जाई बाबू, अबे ओ दिन रोहितक साथे गए रहे, इतनी गर्मी, इतनी गर्मी, पूछा ना, निरा भीड़ ओमा रहा था। अब एक ठी काउंटर चालू करा थी, वही पे जमा करा थी, वही में पैसा निकाला थी, पंखा उंखा सब बंद करके बैठा रहा थी, एक ठी फर्राटा पंखा है ओमा। अब वो ना, वो वॉचमैनवा लगाए रहा था, तनको देरी अगर ऐसे मुंह हवा करे बर ले ले तो डांट के भाग जाती बैंक से। अरे तो जाए दे सारन का, पूरा बैंक खोल के लूटपाट मचाए हैं। मनई हुआं जाए जाए बेहोश हो जाए सार। बाबू, बहुत गर्मी है भाई, तोका ले जाके छोड़ दे ना, तो हमका लागत है तो भाई तोका हुआं अस्पताल ले जाए के पड़ी, इतनी गर्मी है। अरे हम वैसे बैंक सैंक नहीं जाई, हमका बेमतलब परेशानी समझ में आवत था। अरे तो जा फिर वो HDFC कौन नई बैंक या खुली है, वहाँ जाए खुलवा ले। अरे बाबू, HDFC होत हा। अरे होए सही, कुछ भी होए, वो कार्य सही है। सही है, लेकिन वो ढेर पैसा लेता खाता खोले के। तब कौने वाले में जाबे? जौने में गोल गोल अटके पड़ी रहा, तो में जाबे? अरे बाबू, वो स्टेट बैंक के लोगो आ। अरे चाहे जौन लोग हो, हमसे उसे थोड़ी मतलब है। तो जा खतवा खोलवाओ कौनो तरह बस। तो वहू 5000 लागी। हाँ, तो 5000 लागी तो तोरे खतवे में रही ना बे, कि बैंकी वाले लूट लेइहैं। हाँ, तो दे पैसा जाई। ओ, ला वही थैली में रखा होई। कितना है? जौन होई निकाल के अपन 5000 वही से ले ले, बाकी धइ दे। जा। अच्छा, ठीक है। हाँ। बाबू, हूँ लगता है। हेलो, हाँ, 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 बहिन, 5000 पा जाई, जात ही खाता खुलवावे बरे, चला घूमा जाई। हाँ, 5000, 20 रुपया रहन, 20 तो रख दी ना, बाबू कहना रख दे, 5000 देहे हैं, चला अब आराम से घूमा करा जाई, खाता तो बाबू खुदे खुला देंगे। बस 5 मिनट इंतजार कर, बस आ गए हम, हाँ, बस, बस, ठीक है। तो यार तैयार हुई जाई तो और सही रहा। अरे, इनका तो हमेशा लोडे करके रखे, अरे कौने दिन हमरे ऊपर चली। एक आध दिन हम ऐसे ठुकाब, दूसरे को तो न मरिहैं। तनी यार हमार उही कुर्सिया पर अंगौछा रखा हो, तनी ले आओ तो। और 20 रुपया रखा है, वही मा ले जाए, रास्ता बिरस्ता कुछ खाए के मन भा। बाबू, यहू 20 ले लीन। अरे, इतना फुर्ती में गया है 20 रुपया ले खातिर, जा, जा। चौधरी काका प्रणाम। हाँ, हाँ, प्रणाम भैया, जियत रहा। बैठा, और का हाल चाल है? ठीक है काका। चला तब कैसे आना भवा? अपने रिश्तेदारी में गए रहे बारात काका। हाँ, हाँ। होइन दहेजे खातिर बरतिया लौटा लइ गए। अरे, तो कहाँ से आ रही बारात? एठ कहूँ चौपटपुर है, ओठी से आए रहे। अरे, सारेन चौपटपुर वाले। अरे काका, हम लड़की कहती गए। अरे यार, हम तोहका थोड़ी कुछ कहत नहीं। ले चला हमका चौपटपुर। आज हम पूरा उनका हम चौपट करके सब जने जितना लेने हैं। ठीक है दादा, जौन हो गया हो गया। अरे ऐसे कैसे होई का? एक दैया तो ये ना समझ से रही जाए तो कभी ब्याह नहीं होई। अरे दादा, पहले पूरी बतिया समझ ल्या। हाँ तो बतावा ना, काहे दुआरे पर से लौट के बारात? बुलेट मांगत रहे ने। अरे बुलेट कौनो महंग सामान होत का? हाँ, वो एक गाड़ी आटे। गाड़ी? अरे तो चौपटपुर लइ चल हमका ना, हम तो कहत ही। अरे दादा, पहले पूरी बात नहीं समझा। एके बतिया के एक हफ्ता होइ गया है, एके फैसला होइ गया है। ये बतिया गलत या कि नहीं काका? अरे एकदम गलत या है। बैठा। अब बैठा। जानत हा, ए लड़की के बाप अपने जिगर के टुकड़ा ऐसे निकाल के दे देत हा, लेकिन मनई समझ में नहीं आवत। हाँ, 20 साल सेवत पारा था, ओकरे बाद तू जात हा आराम से लेके चुपचाप चला आवत है। हाँ, एका सबका समझे के चाही ना। तो दादा हम चलते हैं, तनी से है काम। हाँ ठीक है, ठीक। ऐसन कोनो बात परी तो हम आपको जरूर बताऊ। हाँ ठीक है, बताया ही। ऐसे ही फालतू थोड़ी धरी है, एमा हम रोज तेल लेत ही। हाँ। ठीक है दादा, बताओ फिर। हाँ ठीक। आवा, आवा, केहू नहीं ना। पाए ही 5000, आवा चली घूमे। लेकिन तू तो कहा कि बाबू पैसा हमका दे खाता खुलावे का। आ जा तो फिर खाता खुलाए ना, नहीं पता लग बाबू कुछ कहा होए तो। तब हमरे बाबू को नहीं जानते। बाबू हमरे जब सनक जात ना, एक ठी मुसरी मारे बरे चार पांच घर मारत है। समझत या? जौने दिन रही बारे खाता का बा, खाता मने कुछ नहीं। हाँ, जौने दिन गुस्सा चला जाई बैंक ना, बैंकियों में का दिन का का खुल जाई और हमारे अकाउंटो सब फाइनल कर दिए एक दिन में। बस सनक जाए बस बाबू हमरे। तो फिर अब? आवा चली घूमे और का? चल आवा घूम के आई। नहीं, हम ना जाब घूमे उमे। ऐसे छुप छुप के कब तक घूमत रहब तोरे साथे? हाँ? जाओ अपने पहले बाबू से शादी ब्याह की बात करा, सीधा ब्याह हो जाई तो फिर जहाँ ले चला हम लोग घूमब। हैं? पागल ओगल हुई कहते? अरे बाबू हमरे जौन खतरनाक आते, अरे तोहार दिमाग सही नहीं ना, पता है, दूनो कटवा रातों दिना लोट रहा था। तुरंत मारी धड़ाक से हम गिर पर बैठे ही। हम अपने बाबू से बात नहीं कर पाऊ। तू अपने बाबू से कहा, वहाँ आवा, सीधा हमरे घर बात कर, ठीक है। हम अपने बाबू से ना कह पाऊ। हाँ, हाँ, ठीक है, जाते हैं, हम अपने बाबू से कहबे, लेकिन तू अपने बाबू से कह दिया पहले। हाँ, हाँ, हम बात कर लेबे, हाँ, जा। ठीक है, ठीक। हट, हट, हट। कौन है? हाँ, माई बाबू। कहाँ बिलारी के तिरा उछल कूद लगाए? का भाई, हिया? कहाँ दोपहरिया में गए रहे? गए रहे बाबू, सिलाई फीस पूछे। तो का सिलाई पूछे का जरूरत रहे? ये तो खुद सिल लेते, मशीन घर में खुदे है। कहाँ गए रहे, सही से बताओ। बाबू, एक बात बताई, गुस्साबे तो ना? हाँ, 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 बताओ, का बात यह है, गुस्साब ना। बाबू, जौन चौधरी है ना? हाँ, हाँ, चौधरी। हाँ, हाँ, का बा चौधरी का? हम ओहन के बेटवा से प्यार करी। अरे राम हो। बाबू, तू चाहे जौन करा, लेकिन हम बियाह उन्हीं के साथे करब। और जा, चौधरी से उनके बेटवा के हाथ मांग के तू ले आवा। तो हरामखोर, ओके हम हाथ मांग के लाई, इंजन में हैंडल मारे का है का? अरे तो बाबू, यही तो डायलॉग हो रहा था ना कि जा, वो हाथ मांगे वाला। अब तू जहाँ जौन करा, जैसे हम नहीं जाने, तो जा तू रिश्ता लेके जा उनके घरे, नहीं तो हम ना अगर दरवाजा रोजा बंद कर लेबे, फिर जहर खा के मर जाब। धमकी देते हमका, जा घरे में। बाबू, हमरे बात के मजाक ना ले, नहीं हम जहर खा के सही से बताओ तो मर जाब। चल, चलते घरे में। चलते हम चौधरिया से बिनती उनती कराए, मान जाई तो ठीक है, नहीं मरी हूँ, सरू अरू। ये चौधरिया के बेटो सार बकलोले है। अरे भैया चौधरी, भैया चौधरी। का भा हो, का बात किया है? नमस्ते चौधरी भैया। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते। अरे, ऐसे कैसे भगा जात रहा यार? अरे, कुछ बात तो होई। हाँ चौधरी भैया, कुछ बात रहे से। हाँ, तो बैठा, का बात किया है? अरे, भुइयां में बैठ गया। अरे चौधरी भैया, ठीक है। अरे, ले ले, सुनो, बैठा यार। अरे, कौनो बात नहीं, ठीक है, अरे बैठा। नहीं, ले ले, सुनो, बैठा कि। अरे, ठीक है चौधरी भैया, हम भुइयां में सही है। अरे नहीं यार, ले ले, सुनो, बताई। अरे, ठीक है। अरे ले, बैठ। 4 घंटा कहा कहे तो नहीं सुनाते। हाँ, बताओ, का बात क्या है? नाही, रहा दे चौधरी भैया, हम जाते हैं। अरे ऐसे कैसे यार, अब तू कुछ बात किया है तब आया है ना, तो ऐसे कैसे जाता है? कहत है चौधरी भैया, तोहार बेटौना हमरे बिटिया से मोहब्बत करत है। देख, फालतू बात करत है यार। आपन देखा, अपने लड़का के देखा, हमरे बेटवा के देखा, तोहरे बिटिया से हमार बेटवा प्यार करी? अरे चौधरी भैया, दोनों जने करत हन, तब हमार बिटुआ हमका मरे की धमकी देत रहिस, तब हम आए, हम कहे चलत है चौधरी से बात करे, अपने बेटौनों से एक बार पूछ लिया। अरे तो बराबरी में करे के चाही ना, तो अपने बिटिया खुद समझाए होत्या कि कहाँ जात है इतने बड़े घरे में। अरे बिटुआ का समझे, हम समझत रहे, मगर बिटुआ हमार नहीं मानत है। अरे बिटुआ नहीं मानत है, जा मनाओ, जहाँ मनाओ, खोजा भेजे, खोजा भेजा। अरे चौधरी भैया, अपने बेटौनों से पूछ ला, नहीं कल के अगर भाग जइहें, तोहरो इज्जत का रह जाई, हमारो का रह जाई। हाँ? चल बे, चंदुआ, निकल बाहर सारे। आज ये तो तू रहबे तो हम रहब थोड़ी ऐसी तैसी में। तोहका पैसा दे खाली खवावे के बदे। का भा बाबू? का भा बाबू कैसे सारे इतना बड़ा कांड कर चलाया है, कहा था का भा बाबू? का भा, मुसरी मारता का? मुसरी सारे हियाँ दिखा दिया, तो मुसरी मारब हम। फिर ये के ही? ये के ही, जहाँ सारे तोका हम पैसा दे रहे, खाता खुलवाओ ना। हाँ, खुलवाए तो बाबू। हाँ, तो खुलवाए हैं, तो यही बैंक मैनेजर आए हैं, समझा? अब ए भैया, ई तोहार ग्राहक है। बाबू, बंदूकिया लोड लिया है। हाँ, हाँ। चला, अभी मुसरिया मारी जाए, चला। हे, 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 रुक सारे, यही तोहरे खोपड़िया मुसरिया चढ़ाए के ना, ओकर गोली मारे का है, समझा? अब कब है? तोका हम पैसा दे है कि जब 5000 रुपया ले ले, खाता खुलाए आओ, तो गया सारे मोहब्बत दुकान खोल के आया है। हैं? नहीं बाबू, हम खाता खुलाए हैं। खाता खुलाए है सारे, वो हमका मालूम है, खाता खुलाए है। तोका सारे इतना पढ़ाई लिखाई कोनो मतलब नहीं है, खर्चा करके। हम तो सोचे बर बियाह होई, कायदे सारे तो दैया दहेज मिली जाए, हुआँ सारे प्रेम ग्रंथ के कहानी पढ़त रहा है। तो ही ऐसी तैसी में। अरे बाबू, कौन प्रेम ग्रंथ? सब फालतू फालतू बात तोका बतावत ही, तो वही सब बात करे कि हमका दौलत आवे फजूल में। फजूल वाली बात नहीं सारे भाई, लगाई तोहरे कनवा लाग लगाई ना भाई। तो अच्छा, यहाँ साफ साफ एक बार बताओ कि एक लड़की के साथे बियाह करबे कि नहीं? हाँ बाबू, हाँ, हाँ, हाँ। तब सारे का घोर पेट लगाया है, बैठा हो। बैठ सारे, का उस मांगा खड़ा है। अब का हो, दोनों जने इतना दूरी दूरी बैठा है, आउ सट के बैठा। हाँ तो झिंगई, हमका ई बतावा कि तोहरे दइजा दहेज दे के बस के है कि नहीं? अरे चौधरी भैया, जौन रीति रिवाज चलत है, ओकर देबे करबे। ई रीति रिवाज के ऊपर ना जा, हमका साफ साफ बतावा, समझा? ई जितना हमरे पास 1 बिस्सा जमीन रही ही, आज हमरे पास कम से कम नहीं 40-45 बीघा जमीन भया है। अब जौन चौधरियाना करत हमका देखत हा, ई सार बनता हा, कहाँ साधत बे? सिधियावत हा सारे, कतौ एकरे लाग जाए, मर मुरा जाए, तब खटका सटका दबाई जा। अब बंदूक में धरे सारे, उठा धरे हम। हम सीखब कैसे फिर? सीखबे सारे, चल तोका हम सिखबे। अब हाँ हो चौधरी, तोसे जौन कहत रहे कि हम जौन इतना चौधरियाना करत ही ना, ये सब दहेजन के दम पे आ, ये जौन देखत आ सब। समझ में आए? अगर होए बस के तो ठीक है, नहीं तो ना ही करा फिर। अरे चौधरी भैया, इससे न कहा, नहीं तुम्हार बिटिया मर जाई। अरे तो मर गई तो हमार का ले जाए का है? हमका जितना मिला है, ओके दूना मिली तो हम बियाह करब, नहीं ना करब। बाबू देखा था हमारे। अरे का सारे, मैंने कहा था भाई, हो सारे बंदूक, भाई सीधे, नहीं भाई, ही लगा दे, दिखा दे भाई, पीछे से लग जाए भाई, इसी। छूट भाई। हाँ, तो बतावा हो। अब चौधरी भैया, अब का बताई? का नहीं बताओ, कहना बस कहो सीधा, हाँ, नाही जवाब अब आपने चला। नहीं, फांसी न लगा, बाबू हमरे मान कहाँ है? अरे सारी पूरा आज मुझे है कहीं मन कहा कुंडवा कुंडवा मार के का सोचता गई। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो सार। अरे तू जाना नहीं गई, तू तो बस कुल नहीं, तू चला जा अपन जब समझ में आए तू करे। अब कह बे, दामन के दाग अगर हमरे लगावे छुटबे ना, तो निकारब कट्टा, अब मारब फट्टे सट्टे गिर पड़बे ऐसे। बाबू, हमार बियाह ना होई का? बियाह होई, मगर सारे जहाँ हम कहब ना, हमरे मर्जी से बियाह होई, समझा? और मोहब्बत सोहब्बत के चक्कर में पड़ा है ना, एकरे चक्कर में हमको दैया दहेज नहीं छोड़े का है, समझे बे? तो बाबू, ओका हम फोनो करके कह दे, जाए मर जाए। अरे सारे, हमार नंबर नहीं कहे बतौबे कि मर जाई। तो फिर का करी? कुछ नहीं, तो चल सारे घर भाग। हट। सारे नहीं लगाए दे भाई, पुत्र से ही किसी की जावे तुरंत है।